सलम्मा? हाँ। दो गोल गोल एक लम्मा। ए! ओकर रपट थी जगदम्मा दौड़ी आइ तोहरे अम्मा। ए, भैया काटू। ए, ये का गरियावत है यार? हाँ? ये का गरियावत है यार? हम गारी देत हई? हाँ। ये ना गाली है ना भाटा। अच्छा। बोल के अलू लमको है भाटा। हरामजादो, मिझड़ो चीनी मिल से चल के यहाँ तक चली आहो। अरे, हम पिछवाड़ा से आवत है। पिछवाड़ा से? पिछवाड़ा से। ई पिछवाड़ा का बा रे? ना जानते हैं? पिछवाड़ा से आहो? हाँ। अब हमरे अगवारा खड़ी हो जा। हौवा ना तोर सब। पहली बात जितना देर हौवा है ना। इनकी सब है जो खड़ा निक ना लागत बा। हौवा है ना, हौवा है ना क्यों? हे, ई बतावा, पिछवाड़ा से चली आऊ यहीं तक, हाँ। एको चौराहा छोट बा हरामजादो, जौने चौराहा पे चोखा भौरी ना खात हो। चोखा भौरी? हाँ? हम समझे ना। ना समझू? नहीं। भौरिया जानत हू? हाँ। और चोखवा ना जानत हू? तो? चोखा केथू बनत है? केथू के? अलुइया भटवा। अच्छा। हाँ। ए जी, हाँ? ये बताइए। हाँ? आप बहुत अच्छे लग रहे हैं। अच्छा लगत है? हाँ। काहे का? ये ना मुड़ी झटकते हैं। हाँ? जब आप अपना सर ऐसे दिमागवा ना खराब हरामजादो, पहले बताओ। ए, अब ए, हमरे मोछी के बात ना किए। काहे का? हरामजादो, तोहार बाप। ए, इतने भलमानसी पहले बात बाप गाली दिया ना। तोहार बाप ससुर। ए, हैया काटू, इतने भलमानसी बा। हमारे बाप गाली दिया ना। तोहार बाप हमार काव लाग? बुढ़ऊ तो। उन्हें कहते ससुर। उनकी बिटिया का। ए, हैया काटू, तो सुधवारी काली माटी चियाली चले भगवती धरू। पहले बात सुन, तोहार बाप ससुर जब हमका देखे आए हैं, कहेन लड़का बहुत सुंदर बा। हाँ? हाँ। अबहीं तोहे का पता, इतनी बड़ी रहू तू और इतना बड़ा हम रहे, लेकिन तोहार हम जानकारी रही हम्मे, तोहार बाप ससुर जब हमका देखे आइन है, हाँ। हमार मोछिया, हथवा गोड़ा मुँहा ना देख के बियाह। अरे गाँव देखिन है तोहार। हौवा ना, हौवा ना। हथवा गोड़वा मुँहा देख के तोहार बियाह मेरे साथ वैसे ना की ना। अरे गाँव देखिन है तोहार गाँव। हमार ये प्रॉपर्टिया देख बियाह। ए, तू तो जैसे अहुआन है यार। पहले बात सुन। हाँ। अहुआन हम सोत रहे, पहले बात सुन, ई के? तोहार छोटकी सढ़ुआइनिया। ए बच्ची, हमार तोर जीजा हुआ है। सढ़ुआइनिया। जीजा नमस्ते। पहले चुप रहा, सब शांत रहा, हमरे घर के मामला बा। बच्ची काव कहे? जीजा नमस्ते। नमस्ते। इतनी बढ़िया आवाज बा। अरे राम हो, एके आवाजिया तनी नीक बा, तो समनवा कैसे? ए बच्ची, ए बच्ची, यहाँ। बच्ची। हाँ जीजा। सदिया होई गे? नाही, अबहीं ना भई बा। ए, हरामजादी बताओ, कहन बच्ची के सदिया के रे? का बताई, कहाँ से ब्याह कर दे, हमरे मुड़े के बोझा उतरत ना बा। पहले बात सुन। अक्को लड़का ना मिलत है। लड़का? हाँ हो, जे कहते देह में चाम ना रह जात बा हमरे बच्ची के। सुन, लड़का बहुत आए, जब ई छोट के रही है, हाँ। जब छोट के रही तब हम आओ जाते को देखत, अब बड़ी हो गया, चीन्ह न पाए ना। हैं? जब पहले बात सुन, जब छोट के रही है, हाँ, हाँ। तो, ए, यहरी आ बच्ची, नहीं, नहीं, यहरी आवा। हेलो जी, हेलो। ये देखिए कॉमेडियन बाबू आ गए हैं सूरज संगीत पार्टी, सूरज संगीत पार्टी, कांटी तिवारी की पुरवा, भीटी अंबेडकर नगर, मास्टर राधे राम, राधे श्याम की तरफ से ये 10 का पुरस्कार और मास्टर भैया को बार बार नमस्कार। जब ये छोट के रही है, हाँ। जब हम आवत रहेन, अच्छा। बहुत छोट के रही। हाँ। इतना रोए, इतना रोए, का बताई। हरदम एक, अभी डरात है, देखा, डरात है। पगलात है। हाँ। ई डरात रही हरदम। हाँ, हाँ। जैसे अब डरात बा। हाँ, हाँ। ऐसे, ऐसे पहले वो चिल्लात रही। अच्छा, अच्छा। जब तक एका लई नहीं, तब तक छुपा लो। पहले बात सुन। अरे, का ले लेत रहे? अरे यार, कनियो में ऐसे जी, ऐसे का तो कनिया ले, तो घर ले लेत रहे। ऐसे देख पीछे, कैसे पीछे भागत बा, कैसे पीछे भागत बा। ऐसे पहलो नंगात रही। मान ले, सुन, अगर सदिया ना की है, हाँ। सदिया ना की है, अच्छा। तो ये बताओ लड़का कैसे है? ए, ये का, ये बतावा, कहूँ बिना बियाह के धारा होत है? का भाई? कहूँ बिना बियाह के धारा होत है? बिना लड़के के धारा ना होते। बिना बियाहे का? हाँ। बिना बियाहे के धारा ना होते। कहाँ होते? रह जा। अब आए ना। ओ भैया, बिना बियाहे के लड़के ना होते। पीछे हट। कहो रायबरेली वाले, ए। कहो भैया, बिना बियाहे के लड़के ना होते। कौन बिना बियाहे के धारा होते? शर्माने हैं, बता देती ना तो। चल कुल बात छोड़। हाँ। कुल बात छोड़। कुल बात छोड़। तोका नाय विश्वास बा, बिना बियाहे के लड़का नाय होत। हाँ। लेकिन पूरे उत्तर प्रदेश में हाँ। हमार अवध संगीत पार्टी घूमत बा। अरे उत्तर प्रदेश में बहुत जिला में जात बा। हाँ, आठ जिला में। अरे और जिला बा। 8-10 जिला में हमार पार्टी घूमत बा, लेकिन जहाँ जहाँ हम गए, तहाँ देखत हई, जितना फार्म खुला बा, सब सिर्फ मुर्गी फार्म खुला बा। अरे मोरी माई रे। सब मुर्गी फार्म खुला बा। अगर मार्केट में केउ मुर्गा, कहाँ दिन जाती मुर्गा? वो मुर्गी रहत, मुर्गा उर्गा ना रहत। ए! चुप। कौनो फार्म आज तक सुना कि मुर्गा फार्म कहूँ खोला बा? हाथ उठा के बताओ, हाथ उठा के। जोरदार ताली लगाओ अगर। हाँ? देख, देख, देख रे, देख। अच्छा, के मतलब? बिना मुर्गा के, हाँ। बिना मुर्गा के अगर मुर्गी भका भक अंडा देत बा, हाँ। तो बिना बियाह के लड़के ना होते। तू एकदम मुर्गी एक ठी मोटी बात कहा। का बताई? इनके पीछे हम 1.5 लाख रुपया फूंक दिहन। काहे का? अब इनके की अइबे ना करत। करे? का भाई? पढ़ती कि ना? ना। कौती क्लास में? ये भेजबे ना कि ये कोदाय पढ़े ना। कौती क्लास में? बीए। बीए में है। तो तोरे आवत होबे करे? ना आवत। पढ़े ना आवत। पहले सुन, कितनी उम्र में एक? हाँ? 20-22 साल। 22 साल हो गए? हाँ। अरे, ये बता। का? 22 साल उम्र हो गए। हाँ। और बीए में पढ़त है। हाँ। तब वो तोरे ना आवत? हेलो, हेलो, 1 मिनट गुरुजी, 1 मिनट, अरे 1 मिनट। पढ़ाई ना आवत। हेलो, 1 मिनट। भैया, घर मालिक का बार बार कहना है, जो यहाँ बाएं साइड में खड़े हैं, प्लीज आप लोग बैठ जाइए। बार बार कहना आ रहा है भैया, सूचना कि आप लोग बैठ जाइए, तब मजा आएगा। ए! वो बात ना है। ये बतावा। हाँ। का बताई हम? कुल बात छोड़। हाँ। कुल बात छोड़, समय ज्यादा हो जाए, सब भगवान है। अच्छा, हम जानत हई, मकमकान है ना एकदम। हाँ, एकदम है। भगवान है। अरे, हमारे पड़ोसी हैं, मतलब ज्यादा भगवान है। परेशान ना, हमार सड़वाइन पक्का छिनरा है, जान गए तू कहाँ। कौनो दिक्कत ना, हमार सड़वाइन है। ये हमारे हेलो, तो लीजिए, हमारे डायरेक्टर साहब का कहना है, चित्रहार प्रोग्राम, डांस प्रोग्राम तो चलता ही रहेगा, लेकिन आज की रात जो संगीत हम खेलने जा रहे हैं, उसका नाम बता दें, ताकि हमारे